कपारे पे चुनाव नेताजी। अरे प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे आज पैदरे चला आवत हा? गरीबी मा हा का? अरे काव करी, ऐसा ही दारू मुर्गा बहुत बंटवावे के पड़ता है। यही मारे पैदल, हम बहुत ग्राम सेवक हैं, यही मारे पैदल ही चलत है। अरे तो वहाँ उतार दे हुए। नहीं यार, इतना कहा। और? ठीक है। हाँ। चला फिर आगो चली देखो अगली। हाँ, जा देख लिया, हम जात रहन खेते। अच्छा, ध्यान। हाँ, ठीक है। अबे साले। भौजी, ये हमारे भैया के में। का? खाना ले आओ। खाना नाहीं बना बाटे। काहे का? गैस खतम होइ गया बाटे, कह रहे भराओ, भराया तू। खाली चलाए खाए। अरे चूल्हा पे पकाए लिए के रहा। कौनो जरूरी बा गैस पे बनाओ? कैसन चूल्हा? चूल्हा भूलिन गई। तुहे ना पता का है चूल्हा? हम तो ना जानते चूल्हा का होत, बतावा का होत चूल्हा? तू दुबई से आई है? नहीं, तोहार माई आ रही ने। कैसे से जिन के जान के ने मारब हमार ढंगलिया चापा। ओ प्रधान के मारबो? खा जाते ये ना मछलिन भुजावे, वही याद यार। प्रधान के मारबो? प्रधान होबा अपने गाँव के। हाँ, गाँव वाले कहे तू घर के प्रधान होबा, और घरे वाले कहत हैं तू गाँव के प्रधान होबा। प्रधान हम ही कहाँ के प्रधान? कोने कोने बिजुरी का। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। यार, हमरे घरे बहुत प्रॉब्लम बा, बहुत झगड़ा होत है। का होइगा? कौनो उपाय करते हैं। का होइगा? अरे, बहुत झगड़ा होत है, रो मारा निकाल दे। ठीक है, तोहार झगड़ा सगरो हम हल कइ देबै। और बढ़िया ये ऐसन मंत्र मारब ना, मेहरारू तोहन कुंवरम बैठाई खवाई। हाँ? हाँ। कौन सी चाहिए? अरे, संझा के खाना वाना बनाए रहे, मुर्गा उर्गा लाए के बनाए रहे। ठीक बा, ठीक है। हाँ, ठीक।